चला भैया, आज कोटेदार के लगे चले थे, बताओ, इनका कोटा देवाई दिहन है, कमीशन तक अभी तक नाहीं पहुँचाई नियम में। ए यार, कोटेदार कौन है, समझते ना है कोनो बात। चला भैया, कोटेदार से मिलित है आज। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। बैठो, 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 बैठो। और कैसे आइ गए आज? अरे। और प्रधान जी, बताओ, का हाल चाल? बहुत बढ़िया। कैसे हो रहा है सब? काम बढ़िया चलत है। अब पहिला कोटा आज बटे है, तो व्यवस्था सब बनाई कोनो तरीके से। और बताओ। बहुत बढ़िया। कैसे आवा भा? बस वही समझो। अरे वो 15 पहुँच जाई आपके लिए, 15,000। 15? तब का? अरे तुका कोटवा यही में देवाई देना, हाँ? तब? 15 काहे कह दियो भैया, 30 चाहे 30। 30 चाही? हाँ। 30 काहे चाही भैया? हजार। अरे पिछले प्रधान रहे मने, उनका 15,000 में निपटावत रहे ना। अरे वो जमाना गवा, हमरे जमाना की बात करो। अरे तो मने कमाब का, हम तुम्हें 30,000 दे देब तो हो? एक बात बताओ। हाँ। वो प्रधान कब रहा? प्रधान रहा, पिछले बाजी रहा तो। अब के है? तू हो। तो हम जौन कहबे तौन करबो कि ना दूसरे उनका ही सुनबो? वो पूर्व होइ गए, हम वर्तमान में हैं। अरे तो 30,000 में का, अरे 30,000 जब तुहे दे दे तो करब का हम, कैसे कमाब कौन मेर? अरे अमन का, हाँ? कमाबो का? हाँ। तो हमें बतइबो कि कमाबे का? अरे 30,000 बहुत ज्यादा हो। अब हम कुछ नहीं जानते हैं। हाँ। हाँ, वो अपने हिसाब से मैनेज कर लो, हमको 30 चाहिए भैया। चलो ठीक है, पहुँची 30,000 और का। मने तोहरे चक्कर में यहाँ हम अपने पटीदार का कोटा नहीं देवाए रहे। हाँ, और तू कहा तो कि 30,000 हम कैसे दे दी? नहीं, 30,000 जुगाड़ कर देबे हम। हैं? हाँ। तो का, का समझ के हम कोटवा देवाए ना? अरे 1 किलो काटब, सब निपट जाई, कोनो 1 किलो काट लेब हम, दे देब। ठीक है, अब तोहार पहुँच जाई। काटो चाहे पीटो, उससे हमसे नहीं मतलब है। हाँ, हाँ, हाँ। हमार कमीशनवा 30,000 हमें चाहिए। नहीं, ठीक है, तोहार कमीशन मने हम अपने पटीदार के कोटा देवाए। नहीं, ठीक, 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 ठीक। तो का, का देखे, यही समझ के कि हमार तू बहुत प्रिय है। हाँ, सही बात। हमार तू बहुत भाई, बात तो चुनाव में हमार बहुत सपोर्ट करे रहा। सपोर्ट तो बहुत करे हन, मने गन्ना गन्ना भागे हन। तब बहुत अब आज समाज में कोटेदार बन गयो। हाँ, ये तो है। हाँ, तब कोटेदार। अब जब कोटेदार बन गयो तो हमरे बारे में सोचे शुरू कर दियो। हाँ, हाँ, ठीक है। प्रधान जी, अब तो निकल लो ना, भाई, कुल यहीं कहिहैं प्रधान से का बतुआत है, सब दिक्कत हो ये तोरे लिए। भाई, तुहीं से कहिहैं प्रधान जी, देखो, 1 किलो काटत है, का मतलब है, जवाब देक परी तुहीं कहिहैं। ठीक है। निकल लो तू, हाँ? तो हम जाइत है। हाँ, तू जाओ, हम व्यवस्था बनाई थे। भैया, बाहर नहीं जल्दी। कुछ ना है। अरे रे रे रे। चुंबकवा दिखाए ना जाए। वो वाला मशीनिया हटाए दी पहले। मशीनिया धस गए, मशीनिया वराए गए, मशीन ना है भैया, वह तराजू है। आओ भैया, केका कोटा चाही? अरे चुंबकवा, चुंबकवा, अरे चुंबकवा, चुंबकवा। हाय, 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 हाय दादा, चुंबकवा है। हाय, हाय। अब कौनो 3-4 किलो वाला ईटा लइ आई और कह दी बटखरा हइये ना है। लइ आई, लइ आई, लइ आई, लइ आई। छोटुआ, कहाँ गए छोटुआ? ए छोटुआ, छोटुआ! का हुआ नट्टी फारे हो? यहाँ आओ। तनखा देख बाजी, नानी महतारी मर जाती तब उन्हें चिल्लात हैं। का हो चिल्लात रहो तो बहन वैसे? अरे कहाँ मरत रहे हो तू? रिक्शवा का नट्टा ढील रहन, चौपाहवा का ना कसी। अरे तो का बाद में करे हो, मने आवा कोटा ले आवत है लोग। तो आवे दे, मने वहाँ चार पैसा वहाँ देथी रोजे। चार पैसा देथी। अब तो मने मन गरियावत तो नहीं रहे रे हमें। कहाँ गरियाने आपका? हम सुने हैं, हमार कनवा बहुत तेज है। गरियायन है? हाँ। तो चिल्लावो तो का होई? ध्यान से सुन हमार बात। देख, तो तराजू दे दिहन। हाँ। ठीक है, नीचे माल लगाई दिहन, माल। बढ़िया है। हाँ, बढ़िया है। एका लगाई दिहन। अब यही से तौले हो। ओ, इलेक्ट्रॉनिक वाला का होगा? लेटरिन वाला? इलेक्ट्रॉनिक वाला? हाँ, इलेक्ट्रॉनिक वाला, इलेक्ट्रॉनिक वाला कह दे खराब होइगा है। हैं? लुकवाए दे, खराब होइगा। हे, ये मा सही है, मार ले, वो मा कुल जान जा। सुन ले, सुन। हाँ। या एका 5 किलो बताए। हाँ, हाँ। ठीक है? और सुन। 1 किलो काटे के है। 1 किलो? 1 यूनिट में यहाँ 4 किलो दिया है। हाँ, हाँ। हाँ, बात बताई दे, कैसे भर्ती निकाले के है, पैसा निकाले के है, पैसा बहुत देख रहा था, है। अब प्रधान आए रहे, हाँ। और प्रधान अब कह के गए हैं कि हमें कमीशन चाहिए दबाई के, तो कैसे हम निकाले? अपने घर से दे जाए प्रधानवा के यहाँ? नहीं, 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 बहुत गलत हुई जी। नहीं, तो ठीक है। चल, चलते आप बैठ, हम आगे बैठी थे। हाँ, ठीक, कोनो बात हुई तो भलाई। ठीक, ठीक। आओ जो तब तक हम तनी बनाई ली कुल। ठीक, सही कर ली बोरा वोरा। ठीक। माने के परी बहुत हरामी कोटेदार है भइया। मैं देखत हौ, बेचारन के घरहूँ से काटत है। एकरे किरवा परिहैं प्लास्टिक के, तब ई मरी। भइया चुनवा दिया यार, कोटा लावे जाए के, हियाँ परेशान हन, तो अउरो जौन है साधनवा यार नहीं मिलत है कौनो। एको रक्सा बक्सा देखी यार, ले का अपन धर भइया, देखी कोई आवत जात हो तो बैठ के चला जाए, ले रसनवा यार, तो खाए लेत है कुल बैठा। ऑटो तो दुनिया भर आवत है हो। अरे भइया, कोई साइकिल वाइकिल मिले तब जाई ना। गली गली मा शोर है कोटेदरवा सरवा। का हो कल्लू भइया, ये कहाँ जात हो? ते कोटा पे ही है, कोटा उठावे, जानत ना हो का? का बटत है बरे भइया, हमहू बैठा हन हो। अरे चल, चल, चलो, बैठो, बैठो, फट से बैठो। अरे हाँ, चलो भइया, तो देर होत है हो। तनी संभार के चलाओ भइया। अरे, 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 यार, तू करी, हाँ, यार, तू डारियो, जा भले लोग नहीं कर, लेकिन उनको चलाओ रहा, कबो नहीं चलाओ रहा। कौने कोटा क चाउर खाता, इतना मोटाई का, तक अरे यार, तीन कोटा हो गया, पैबे नहीं किया, तू कहता सर, नहीं कर, चल। चल यार, पैदल चला जी, ना तो गिरबे करत है, हाँ, आज को पूरे बाहर जाता, चलो। बैठ। चल यार, फिर से बैठा जाए। भाई, ढाई से बैठ। हाँ, तो चल तो भइया। चल, जय बजरंग बली। तो हिसाब चले भइया। अब, अरे दादा रे, बहुत गरू है। अरे मैया रे मैया। का भाई यार, हारी जो का? आज अगर कोटेदरवा अगर कोटा ना देहे, हाँ। तो आज हमार ओकर हुई लफड़ा। मूड हमरो खराब है। चल, आज देखा जाई जौन होई। चल, बोरवा संभार, बोरवा ले लिए। तो टेंशन ना लियो। बोरवा लेके चल। बैठा है, बैठा है दादा। बैठा है, चलो, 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 चलो। अरे कोटेदार, का हाल है? बढ़िया है, का हो? अरे तो गल्लवा दिया जाए, वीडियो ले रहा, हाँ। ए छोटू, दो गल्ला पहनाओ, इनका लोग का पहनाओ। मने आजो गल्ला अल्ला मिली कि ऐसे मिल जाए, मिल जाए। अरे फाड़ो, फाड़ो, यही, यही बोरवा ना जान तो देख ली, कहूँ कुछ खाद वाद ना अरे यार, तो जूता बनाओ यार, हट। अरे ना, यार, हाँ, का भा भइया? दिमाग खराब करे। भर लेन जाता। दे रे छोटुआ, भगाओ जल्दी इनका कुल का। लल्लू भाई, हाँ। कोटेदरवा के बड़ा के ज्यादा तो ना है कुछ बोले लगा आजकल। अरे भइया रे, ना जानत हो, अरे, कुछ छोड़ो, पहले कोटा ले। देखो, हे भइया। हाँ भइया। लाओ तो जल्दी तक भिड़िया ना आई। अरे, एक एक इनका मिली यार, काहे चिल्लात हो इतना? अरे, बटखरवा का किलो तो? 5 किलो का है, देखो। हाँ, लल्लू भाई। हमें तो नहीं लागत है। अरे, हमको शक होत है। तो का करा जाए? ए, फुसुर फुसुर का करत हो? लेखो लेव ना जाओ। अरे, पसिया में बतुआए थे यार, का कही, कहला हाँ, तो लेखो लेव ना जाओ। या लेव। ला, मैं देर होता, जल्दी दो। अरे, एक एक जन का देबे यार, का होत ले आने उतना? अरे यार। हेलो, गिनो लियो। लल्लू भाई। हाँ भइया। ये बटखरवा में हमें घपला लागत है। कुछ तो पैसे। हे भइया। हाँ चाचा। बटखरवा कितना? 5 किलो। 5 किलो यार, जो 5 किलो है। ओए, ओए, ओए। ले, फैलाओ, फैलाओ, तो झोरा मैं तो कहा लाओ भइया, आप जो ना आवत है, तो उन दे बताइए। लाओ, डालो। लाओ, लाओ, भइया, लाओ। ये गिन लियो। लाओ, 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 भइया, लाओ, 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 लाओ। 5 किलो आओ है। ये सौकेरे आयो ना? हाँ। अब थोड़े बूते बूते देखे के चली। तू टेंशन ना लियो लल्लू भाई, तू पहुँचो, हाँ। हम जुड़ते हैं, हमू लइके, और तोरे पीछे पहुँचे थे। माल तो हर चिकना हमार जल्दी आयो। पक्का, पक्का, पक्का। ए, डालो हो। तौली था यार, काहे इतना चिल्ला? ले, ले, दो, दो, जल्दी तौलो, दो, ले, जाओ, दो। भागो। चिल्लात हो तो बहनों से जाओ। ना आयो। जितना हो उतना ले जाओ, चिल्लाओ ना ज्यादा। और ज्यादा बात करोगे अरे तो जाओ यार, ज्यादा बहस ना करा करो यार। अरे जाओ। तो का का चाहिए? 5 किलो दिहन तो। एक बात बताओ। हाँ। जब हमार 2 यूनिट है, हैं? तो तैं हमें 5 किलो कैसे देत हस? कोटेदार हमसे एक यूनिट बताई ना। जब हमेशा आवत रहे ले जाते हैं, तब तू नहीं जानते रहे हो। चलो ठीक है, ले लियो, जब है तब कोनो बात ना है, ले लियो, लियो। 5 किलो में और डालो। ठीक है ना? ई का हो? ई का? ई तू का लगाया हो? आय? आय? ई का हम का लगाए हो? तो ये का प्रगट होइगा कहूँ से? जाओ कोटेदार से बात करो, हम कुछ ना जानते यार। कोटेदार से? आज जाओ उनसे बात करो। ठीक है, आज कोटेदारो जनिहैं तहार। का कैले बोल? जाओ जौन करे। अरे चक्कर में है हमार का का ना टूटी। और रुक जाओ, आज कि तो कोटेदार रही है कि तो हम रहबे। जाए तो तोरे कोटेदारो देखी तो तू देख ले बाद में है। ए, हिम्मत लगावत हो। का चिल्लात रे? हैं? का चिल्लात? एक बात बताओ। हाँ। तू कोटा चलावत हो कि चोर हो सबसे बड़ा? ए, जबान संभाल के बात करे, दोबारा कोटा ले आए ना, मार दे मुंह मत बोल, तू बता। ज्यादा ना बोले ना, अब्बा हमार हो जाए अब्बा। दिमाग ना खराब अच्छा, बात बताओ, ये का हो लगाए रहे हो? ए, का होए, का कुछ ना है? हाँ? कुछ ना है, का होए? ये का लगाए रहे हो? कुछ ना हो, ये कई किलो हम मेहनत देत हैं? ई? हाँ। 10 किलो है। जब 2 यूनिट रहा तो पहले 5 किलो काहे देस? 5 किलो दे रहे रे। हाँ? पूछो अपने उसे। लड़का है, अभी नाहीं जान पावत है ना, तू काहे गलत जब हर बार लेके जाइत है, वो रहत है, वही देत है, तो कसके जान नाहीं पाइस, कसके लड़का है देखो, गरमाओ ना, ठीक है? रहा तहार शिकायत प्रधान जी से करबे। शिकायत करबो तू? हाँ। जाओ तू जेका शिकायत करे को कहि देउ। हाँ सुनो, बताई, एमा कुल मा काटे के पड़त है, प्रधान का पता है, ठीक है? जतना कोटेदार हो, तू हो सबे चोर। तू जाओ, जाओ। ठीक है? जाओ, तू जाओ। अब की होइ जे हमार तहार बवाल, लौट के अइबे तो। फक, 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 दिमाग खराब कर देत है। मने केका केका देखा यार, प्रधान सार मरत है, ऊ मौका दियो, ओकरे बाद जनता कहिया बाँटो, ओकरे बाद वहाँ जाओ, मने सप्लाई इंस्पेक्टर का दियो। बड़ी यार कोटेदारी में बड़ी दिक्कत है।